जाना काका, तू एगो पट्टीदरवा के साथ काका। आवत होए सारे, कौनो काम होए, जानता पट्टीदार सारे मंगते ही हैं। कौनो काम होए तब सार आवत बाटे। कैसे तू जानता है यार? अरे हम जान नहीं बेटवा के तो उम्र की कितनी है, अनुभव है। देख लिया। नहीं आवत भाई, देखा कुछ न कुछ मांगे जरूर। काका तोहरे का काम है, हम देख लिया। चलो, आवा जाओ, आवा जाओ। आवा जाओ। अरे काका, जय राम। जय राम, जय राम। अरे काका, तनी फरुआ चाहत हूँ काका, मेड़ बांधे का है। फरुआ चाहत रहा? हाँ। ए बेटवा, ये बा। अब फरुआ देख निकाल लेते। अच्छा। ककवा हमरे पगलान रहा था, का जानी क्या यार, पट्टीदरवन कौन सी मांग आवत है। निकाल ले, देखा का हो। हाँ काका। भैया। हाँ, हाँ। चलो भाई, दे फरुआ दे दी तो। चला, चला, चला। लेकिन एक सेकंड। करे के बेटवा का होई है? काका, हमको ना मालूम है। अरे सारे का फट फट ये लगवाए रहे ना। अरे तो नवा गेट लगवा के का दे रहे। क्यों ना दे रहे काका हम? एका दाल लौंडा सार कितना जो रहा है, सब दिया है। का देखे के दे, फरुआ बेटे तो बड़ी दाल ला भाई ले जा लगवा ले ऐसे का तो। अब का ले जाए, देखत ता फरुआ, हाँ लेकर। देख ले भाई, तोका देत ही नहीं का, हमका देहन ना, लेकिन फरुआ बेटे ही नहीं, का करी अब? वो तो देखते ही है, कहाँ लड़के कैसे नहा। अरे सार, का बताई, काज नहीं कोने। चला काका, जय राम, चलत है। हाँ, जा। तो काका, काहे बरे देहन ना होगा यार? और उधर देख के नाश कराई क्या आप? क्यों रे? अरे यार, दिमाग मांग रहा है। काम दा हमसे दोषी पहले का खेत बनाई लिए। हाँ। अब ये सारे पहले लग गए। हाँ। अब ये हम चाहित ना है। तो का यार, कितना समझाई? बड़ा छगुनाहा रहा यार। छगुनाहा, ई का बतावा था? अरे यार, केहू के कोनो चीज के लिए दे देवे, अगर कोई मांगे। काहे दे दे, बड़ी ममता छाए बात हो रही। जब दे ना जनते ना, तो लेऊ बड़े हाथ फैलावा करे, यो बतावा था। अब के ससुर की ये जाए मांगे बतावा था, पर ये सब कुछ सामान बनाए के रखे, ठीक है? काका, तो आज जितना चुका था ना, ये धरती पे ना भोग के गया, तो गुजारा है तू। तू हमका भोग ही गया, ठीक है? ओकरे चक्कर में जिए रहा, हम का करब, का ना करब, ओकर खाली देखा। कहाँ रहा पट्टीदरवा आवत है, वैसे ना बताए साथ कुछ मांगे ही आवत होई। बतिये ठीक ही है, चल ठीक है, कोनो बात नहीं है। धीरे धीरे तोरे समझ में आए। जौन करता है, नीक ना करता है, बस। वो बेटवा अब लगाई दिया। चल लगा, बाद में लागी। हाँ, लगाई दिया। एक अच्छा दिमाग है।